मेहरबान खुदादान कदरदान, जो भी है दाद खाज खुजली से परेशान, वो जल्द से जल्द आ जाए हमारी प्रचार साइकिल के पास और ले जाए दवा मोटका जिज्जी से और दाद खाज खुजली से पाए समाधान। अरे बड़की जिज्जी, तू कहिया से खजुली के दवाई बेचइ लागिउ? हाँ हो बड़की जिज्जी, तू कहिया से दाद खाज खजुली के दवाई बेचइ लागिउ? का करी बहिनी, ऐसा ही तो कौनो टहली बाई नाय, आ घरहिन दिन भर बैठी रही थी। आ जाने बहिनी, हमरे दादा जवन रहे, दादा बहुत पहिले बनावत रहे खजुली के बहुत बढ़िया दवाई, आ उहे हम उन्हीं से सीखे रहे। तो जाने बहिनी, हम कहे लाओ खजुली के दवाइये बनाए के बेची, सब दाद खाज खजुली से परेशान है। हाँ बहिनी, कम से कम सेवा तो करी यही बहाने। अरे बड़की जिज्जी, मने हम यही सोचती है कि गजब तोहरे शरमो नाई लाग, खाज खजुली के दवाई बेचती है। भक्ति बड़की जिज्जी। अरे नहीं बड़की जिज्जी, भले बा, भले बा, खजुली के दवाई बेचती है। आ ऐसे ही बहुत जने खजुली से परेशान है बड़की जिज्जी, आ गौवा भले डाल लिया, बहुत बढ़िया कमाई हुए। हाँ ललकी, तो सही कहती है। ए सभे गाँव वाले भैया बहिनी दीदी लोग, जेकरे खजुली बहुत दिन से भय हुए, दाद खाज खजुली, दाद खाज खजुली से परेशान होइ गा हुए, हजारन रुपए के दवाई कराई ले हुए, लाखन रुपए के दवाई कराई ले हुए, महीना दुई महीना साल भर से दवाई करावत हुए, कौनो फायदा ना हुवत हुए, दाद खाज खजुली से छुटकारा ना पावत हुए, तो उ जल्दी से जल्दी हमरे प्रचार साइकिल के लगे आवे आ हमसे दवाई लेके जाए। सस्ते में, एकदम सस्ते में दवाई हम दी थी। सस्ते में हमार दवाई लेके जाए और लगावे, मात्र 3 दिन में, एकदम मात्र 3 दिन में रिजल्ट देखे, दाद खाज खुजली जड़ से खत्म। 3 दिन में हो बड़की जिज्जी, 3 दिन में ददुइया मिट जाए? हम तो सुने हई ददिया हाली मिटबई नाई करत। त और का ललका बहिनी, 3 दिन में एकदम सफा चट्ट होइ जाए, चाहे जस दाद हुए, पुरान से पुरान दाद हुए, चाहे पन ददिया हुए, चाहे जवन दाद हुए, बस 3 दिन, 3 दिन में सफा चट्ट। और यस तस दवाई थोड़ा हुआ, एका हम मंगाए है यूनान से, जानियो, जानियो बहिनी, यूनान से जड़ी बूटी मंगाए के हम एका बनाए है। अरे आइ जा जा भैया बहिनी दीदी लोग, आइ जा जा, दाद खाज खजुली वाले आइ जा जा, दाद खाज खजुली के दवाई ले लिया। अरे दुलहिन, तू कहिया से दवाई ववाई बेचे लागी हो? अरे छेदी काका, बस आजे से, आजे से तो शुरू करे हई। अच्छा दुलहिन, अच्छा। केथू केथू दवाई दियत या हो दुलहिन? अरे काका, दाद खाज खजुली सब चीज के दवाई बाटे। केथू दवाई चाही तोहका? मिर्गी वाली दवाई बाटे, मिर्गी वाली दवाई लिए को तो बताया। अरे नाही बच्चा, मिर्गी उर्गी के दवाई नाई लिए के बा हमें, मिर्गी उर्गी नाई आवत हमरे। अच्छा तो फिर काका, केथू दवाई दे दी हम तुहें? का बताई दुलहिन, हमरे यही चुतरवा में ना बड़ी जुअर दाद भई बाटे। आ ई ददिया भई बाय कम से कम 2-4 साल होइ गवा जानिउ दुलहिन। और जानो ई भैंसौना दाद हुए, भैंसौना बहुत जुअर खजुआत है, का बताई दुलहिन, बहुत परेशान हई हम यही ददिया से। देते कौनो बढ़िया दवाई और खाई ली त मिटि जात हमारी ददुइया, तिनची छुटकारा मिलत यसे। एकदम यह जान लिया कि खजुआवत खजुआवत पुट्ठवा कटि गवा, एकदम कटि। का बा रे सारे, तै का दाँत चिहारे हँसत है? हे छेदी काका, मिर्चा और लहसुन पीस के लगा लिया बढ़िया के अपने पुट्ठा पर। देखा, 5 मिनट में तहार दाद वाद गायब होइ जाए। हाँ, हमार नुस्खा काम न करे तो बताया हमें, मिले हमसे। हमारी नुस्खा अजमाया हुआ नुस्खा हुआ छेदी काका, यका हमार नानी बताए रही हमें। लगाए के देखा, फायदा न करे तो बताया। चला जा सारे हियाँ से कल्ले में, नाहीं त एक ठेंगनी मारब ना, दतवा कुल बहरवा आइ गिरे, जौन पाँचा दाँत लेहे यहाँ। भाग यहाँ से, भाग, भाग। हाँ तो काका, दवैया दी तुहका खजुलिया वाली? अरे दुलहिन, खजुली नाई भई बाय हमरे, दाद भई बाय दाद, आ यही पुट्ठवे भा बाय और कहूँ नाई। अब बढ़िया दवाई दिया दुलहिन तनी, आ ताकि जल्दी मिट जाए। हाँ, 5-6 साल होइगा, मिटत नाई न, मान के दवाई कराई डरायो। हाँ, हाँ, छेदी काका, दिया थई, तुहका दिया थई, और बढ़िया दवाई दिया थई, 3 दिन में एकदम सफा चट्ट होइ जाए, दाद वाद जौन हुए तहार सब खत्म। हाँ हो दुलहिन, दिया बढ़िया दवाई तनी। आई जा जा भैया, आई जा जा, दाद खाज खुजली वाले, आई जा जा। हाँ भैया, बहिनी, दीदी लोग, जेकरे दाद खाज खुजली बहुत दिन से भा हुए, मिटत ना हुए, मान के दवाई कराई डारे हुए, हजारों लाखों करोड़ों रुपया खर्च कइ दे हुए, वो जल्दी से जल्दी हमरे प्रचार साइकिल के पास आवे, अब बढ़िया दाद खाज खुजली दवाई लेके जाए, अब मात्र 3 दिन में दाद खाज खुजली से छुटकारा पावे। अरे मोटका भौजी, तू दाद खाज खुजली के दवाई बेचतिया है गोहराए गोहराए? हाँ हो सुखे भैया, खजली उजली भई हुए तो दवाई ले लिया बढ़िया, बहुत बढ़िया दवाई बनाई के लाए है। अरे हाँ भौजी हाँ, खजली के दवाइया दे दिया हमहू का, बड़ा जोर हमरे खजली होई ग बाय। हाँ हाँ भैया, आवा आवा आवा, हमरे साइकिल के लगे आवा, आवा दी। अरे मोटका भौजी, हमहू के दे दिया खजुली के दवइया। मोरी भौजी, हमहू के दे दिया खजुली के दवइया। पहिले हमें दे दिया, तोही लागे इनके सबका दिहू। का बताई भौजी, अब परौ हमार बिदैया बाटे, परसों अइहैं आने हमरे ससुररिया से। और का बताई मोटका भौजी, हमरे खजुली बड़ी जोर होई गए बाटे, हम बड़ी परेशान हई, हमार तो बड़ी बेइज्जती हुए अगर हमरे ससुररिया जान जइहैं कि हमरे खजुली भई बा। कौनो बढ़िया दवाई दे देती मोटका भौजी, हमार खजुलिया एकदम नीक होई जात। एकदम यही जान लिया मोटका भौजी, पूरी दहिया भरे में खजुलिया होई गए बा, एकदम खजुआवत खजुआवत जीव अकताई जात है, हाथ पिराई लागत है। मोटका भौजी, दे देती हमें बढ़िया दवाई कौनो। अरे दियत है जुगुर छल्ला बहिनी, दियत है, काहे इतना हड़बड़ान यहाँ? सबका दिया दवाई, सबका बहुत बढ़िया दवाई बनाए के लाए है, सबका दाद खाज खजुली मिट जाए, परेशान ना हो जा। हाँ भौजी हाँ, हमें हाली से दे दिया, वही लागे इनके सबका दिहू। हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। हाँ, वीडियो खत्म होए से पहले पहले हम अपने कुछ दर्शक लोग के नाम ले चाही थी, जौन कि हमरे वीडियो पे बहुत अच्छा अच्छा कमेंट करा थी, जैसे कि कल्याणी जी, अभिमन्यु पासवान, इंद्रजीत पांडे भैया, वीरेंद्र गुप्ता, परवेश कुमार भैया, आकृति त्रिपाठी जी सिद्धार्थ नगर से हैं, छाया पांडे बहिनी, शिव कुमार भैया, प्रशांत गौर जी। और हाँ, अनूप भैया हैं, राजेंद्र कुमार भैया हैं, आस्था गुप्ता जी हैं। और हाँ भैया, मोहम्मद इरफान जी हैं, शिफा खान है, मुश्ताक अली, ममता दीक्षित, रेशमा अंसारी, अजरुद्दीन भाई साहब, रिंकू सिंह जो कि सोनभद्र से हैं। आप सब हमारे वीडियो पे बहुत अच्छा अच्छा कमेंट करते हैं। आप सबको हमारी पूरी टीम की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। आप सब ऐसे ही डेली हमारे वीडियो पर अच्छे अच्छे कमेंट करें और हमारा हौसला अफजाई बढ़ाते रहें और हमारे वीडियो को ऐसे ही कंटिन्यू देखते रहें। और हाँ दोस्तों, वीडियो में जिन जिन लोगों का नाम छूट गया है, उनका नाम अगली वीडियो में जरूर लिया जाएगा। और हाँ भैया बहिनी दीदी लोग, वीडियो का पूरा पूरा देखे की ताई आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और हाँ, वीडियो का आप सब जल्दी से जल्दी लाइक कर दिए, शेयर कर दिए और चैनल पे अगर नया हुए तो चैनल का सब्सक्राइब जरूर करिए और साथे साथे घंटे भी बजा दिया जाए। हाँ तो दोस्तों, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब जरूर करें।